गउँवे किनारे शिव पूजब, दूरे शिव पूजै ना जइब। हाँ, गउँवे किनारे शिव पूजब, दूरे शिव पूजै ना जइब। अरे बरोबर गाओ, अगड़ पिछड़ी काव गावत हियो। हे अजीत जी, जल्दी ध्यान धरो, वहर देखो, दतुला ननदियो, छोटको ननदियो, बूढ़ा उढ़ा नहाती हैं, बौनहु लोग आके नंबर लगाए दी हैं। अब बहिनी आगे ठाढ़ भा है शुद्ध छकाई के, तो हम विधि विधान से कहि सुन लेवा देउ आपन दुख दर्द। ओम ओम जय शिव भोलेनाथ की जय हो भगवान। दूध लेके आए खूब बढ़िया से सफाई से, माछी वाछी नाई परे पाई तो ढंग के धरे रहन। हो देखो जिज्जिक तनी। जय हो, जय हो, जय हो शिव भगवान भोलेनाथ। चार दाईं पाँच दाईं गाय के छाती खूब बढ़िया से धोई के लेके आई, भैंसी के दूध नाई हो, प्योर गाय के दूध लेके आई। जय हो भोलेनाथ। हे बाऊ जीजी, तू बाऊ जैसा जाना परत है कि मने भगवान कुल देखा है, उनके कुल देखात है सफाई से लाहू कि नाई दादा। जय हो भोलेनाथ। देखो पूजा में भंग डारे कती खड़ी ही रक्षसिनिया लोग। यही मारा गोल में ना आवे चाहिए, अकेला आए होई तो भगवान तोसे बहुत कुछ मांगित, लेकिन का करी, बहुत कुछ जनी घेर लिए बाटी, गोला बना चली आई। देखत हियो। जय हो, जय हो, जय भोलेनाथ भगवान, ऐसे दया बनाए रहो, सदा जवान रही। हमार वीडियो देखा वाले बुढ़ा जा, लेकिन हम हरदम जवान रही। ये तो बाऊ करिया रे सधुआई गई आँख मूनी के। हे जीजी, हे आँखिया खोलो। का आँखिया खोले? आँखिया जगह मुँहा खोले ही। जिज्जी हो, जनते हो शिवरात्रि का दिन है, आधा मनई पोखरम नहात है, बाग नंबर लगा ली है, सुतारे सबका कुछ मांग लेवे दियो, अकेला काहे तू ही मांगे डारत हियो? जय हो, जय हो शिव भोलेनाथ, हम अखिया खोलब नाई, चाहे मरी जाए, जरी मरत ही सब जनी हमार पूजा देख के। एको बूंद पानी नाई छोड़े महाराज, अब जब पियाई दूध हो तो पी लिहो, मना होई तो पी लिहो, नाई तो ऐसे ऊपर चढ़ाई देबो तो नहाई लिहो। या घुसकी तो कहे तो रहन दखिनहा तोसे कि तू ही आगे ठाड़ी हो। अरे तो दादा, जब तक हम जला भरे लागन तब तक जिज्जी आग पहले में ठाड़ी हो गई तो का करी? हम तो इनका हलिया जानते रहना, गाँव छका खड़ी हो जानी। ये हर सलिया गाही कह के पहले मांग ले ली कुल, और हमरे लोग जब कुछ मांगे चली थे तो हमरे लोग के दाईं भीड़ हो जाता है। वह चाहत हो तोरे लोग ना कि अब अखिया खोल दी, बस भसम हो जाओ। नास भई लोग, राहु कियत होई गए, पूजो नहीं सुतारे करे देती हो। हो देखो, जाना परत है शंकर भगवान से नहु के तीन आँख है ठू मथवा पे, कि खोल दिया तो सब भसम हो जाई। हे जीजी, औरो मनई आवत है दादा, बड़ी लंबी कतारी है। रहे दियो, जे आवत है तेका आवे दियो, जे पहले खड़ा है ते पूजा करी, हम करी लेब, तब ललकी करी, तब तू करे, तब तार जेठानी। ए मोरी मैया, अखिया मुने मुने जानत ही के केस ठाढ़ा है। हाँ दादा, देखे सुने में ऐसा लागत है जैसे सिरे आई गहा भगवान। तब तो बड़े जने बनावल है ना हरदम। जय हो भोलेनाथ, जे हमार बुराई करी ते अपने अघाई, हम उनके लोग के बाती का ध्यान नहीं धरब। हमें तू थोड़े दुबरवाई दियो, लवंडी खत पातर का छरहर बदन का हमहू नीक लागी कि जने हमार मरद हमरे ऊपर हरदम खुश रहा। या प्रभु जी, भैंसा या शरीर में कुछ ना नीक लागत है। मैक्सी पहिन ली था तो जान पर साँड़ खड़ा है। समीज सलवार कहियो कहियो पहिन ली था जैसे गदही खड़ी ही। प्रभु जी, दहिया दूबर कइ देई। काव कहत हूँ मने जीजी लौटी जाई, सारा सराप तुही के लागी, एका जान लिहो जो तो हमरे लोग लौटी जात। हाँ, इना जानो पुण्य तुहे डबल मिली, तीनों जनी सरपौ तुहे लागी। देखा तो प्रभु जी, दूबर दूबर ही ना, इना ते ऐंठत ही। ऐसे हमहू बना देते हैं ऐंठी थन के लोग से। ये बाऊ हर सलिए हर शिवरात्रि मा अपने दिल का बात घंटा भर करैनी। एक साल का बटनवारी बटोरे रहत ही। हाँ, आवाजे दाव पावे नहीं कहक। आ दादा, ऐसे नीक एक लोटा जल चढ़ा घना रोज कहि लिया करा। तनी मरौ ना खड़े खड़े तोहरे लोग। यही नाते हम अजोधापुरी कैंसिल कइ दिहन, नंदो एक साथे जावे रहन। कि दादा वहाँ नागेश्वर नाथ मा एतनी लम्बी भीड़ होई, ऐसे नीक अपने गउँवा गढ़ी पोखरा सोखरा के लगे ठीक बा। कम से कम इत्मीनान से कुछ मांग तो लियब। रुक जाओ, रह जाओ, सबका नंबर आई। ऊपर वाले केहू का अकेलिया ना आए हो, सबका हुआ। जय हो, जय हो, जय श्री भोलेनाथ की जय, जय हो भगवान, हमार नैहर वैहर कुल धनी कइ दियो। या ललका जीजी, ये बाऊ आपन नैहर वैहर धनी करावत ही हो। देखियो, यहाँ से नैहरे तक का चीज मांगत ही। जय हो प्रभु जी, आँख फूटे पीर जाए, मून लिहन आँख फिर। मरे दियो, करे दियो हमार बुराई। एन्हनो एक साल के दुश्मनी आज निकारे ली हमसे। अब बाऊ जीजी आपन नैहर वैहर धनी करत ही। और का पता इनके सुन लिया और इनके नैहर धनी कइ दिया और हमरे लोग के दाईं लंबी भीड़ हो जाए, हमरे लोग के सुनबे ना करे, तो हमरे लोग के जैसा है तैसा रह जाए कुल। आ ललका जीजी, सबसे अलग गरीब हमरे नैहर है। हमहू कहबे रहन कि हमरे भतीजो के नौकरी मिल जाए, जोने हमरे भाई के किस्मत बन जात आगे चल के। अजा दादा, हमरे तो छह भाई हैं, छह में से एको कहूँ नौकरी उकरी लाग जात, लेकिन तो जिज्जी बिलवाए ही कुल आज। आ दादा, नौकरी तो नौकरी कहाँ मांगे मिलत है? यही मांगे मिलबो करत तो जिज्जी छकाई ही। जिज्जी, मान जावी, रिसिया ना लागे पावे हमरे लोग के। मने नास भए लोग, बिना रिसिया लागे इतना हम कहे डारत हो तोहरे सब, और रिसिया लागत तो काव करती हो? हमें तो लागत है लतोस झोंक देतू जा गिरत पोखरम। या मोरी मैया, जैसे घुंघटारी पतोहिए आवेली बहुत जनी की, हाँ, घुंघटो के तर से चपर चपर बोलैनी और काढ़ैनी घूंघट, वैसे जिज्जी खाल है, आँखिया मुने मुने टपर टपर बोलत ही। अनास लोग, कान पकड़वाए देबू, अगले साल से लागत है अकेला है आवक परी हमार। जय हो भोलेनाथ, जे ना जाने वो छू कुछ ते कर दिया सब कुछ। जय हो भोलेनाथ, हमार भतीजिया पढ़ाई लिखा हो, नौकरी चाकरी पाए जाए। या मोरी मैया, भतीजिया नौकरी पाए जाए। आ जाओ नास दलिद्दरिनियो लोग, तब का कहि दी ऑर्केस्ट्रा में नाचे वाली नौकरी पाइ जाओ। सभई सोचत है सरकारी नौकरी मिल जाए हमरे भाई भतीजे सबका। आ जीजी, तुहू पिल्ला भरक भतीजी आजे से नौकरी नौकरी करे हो। हाँ तो मने बियाहवा होई तो तहार भाई दे दिहैं खर्चवा का? पढ़ी लिखी मेहनत सेती पाइ जाई नौकरी तो अपन फ्री में होइ जाई, वफा पाइ जाई हमरे भाई भाई। हे प्रभु जी, हमरे कुल बहिनी बहिनी सब संपन्न होइ जा। हे बाऊ, यानी के छह सात बहिनी सबका संपन्न करत ही। ये दखिनहिया, अब ऐसा काम नाहीं चली। हाँ, ये धीरे धीरे देख नैहरे तक पहुँची रही, अब अपने बहिन लोग तक पहुँची गई। अब उनहू लोग का मंगिहैं कुलिया जौन जौन मांगे क होई। हम तो कहित है ना, चलो धकिया क हमरो लोग ठाड़ होई के मांग लियो। जय हो, जय हो भोलेनाथ, खूब ताजा ताजा पाता हेरन है, घंटा भर कुल कटा कटा मिलत रहा भोलेनाथ, लेकिन हम अपने जान बहुत नीक नीक हेरन है, एको कटा नाहीं है। हाय खूब ताजा ताजा मीठा मीठा बैरियो है, गेड़ियो है। भांगी का पाता गहना पछूट वाला त पान बहुत हेरन है प्रभु। बड़े कष्टी से कुल सामान जुहा के लेके आने, जौन जौन मांगब तौन दे दिहो अबकी। वह देखो, बूढ़ा नहाक गई, दतुला बहिनी गई, वह छोटकियो नंदी जाती ही। अब्बे वहार से नरखा बदल बदल अइहैं, उन्हों लोग लाइन में ठाड़ी हुइहैं। अरे तो का करबू, अब ललका जीजी बेचारो देखो पनिया में ठाड़ी होई के पूजवा करत ही। अब कई देव देवन है, तब दोनों जनी में से एक जनी चलो वही वर, और का करबू। अरे अच्छा, के जाने या सारट कटवा निपटाई दे, तब चलो हमरो लोग ठाड़ होई का करे खा। वह तो। जय हो प्रभु जी, आँख मून लेहे बाटी, आँखें बसाओ। जय हो प्रभु जी, हमहू आँख मून लेहे बाटी, हमरे आँखें बसाओ। प्रभु जी, उनसे पहले हम मुने रहन, हमरे आँखें बसा रहो। प्रभु जी, उनकी आँखें में से निकल के अब हमरे आँखें में आओ। प्रभु जी, वह जनम कै इरखही हुआ। प्रभु जी, जीजियो बड़ी इरखही ही, उन्हें कम ना जाने हो। को हो जेठानी, ये हमरे दू जनी बउरही बन जाब अब्बा। ललको जीजी बड़ी खिलाड़ी निकरी दादा, गई वनहु छकाए ठाड़ी भई। और जवन जवन बड़की जीजी कहत ही, वही बदले मोय मांगत ही। हमरे दू जनी रह जाब अब्बा छुच्छे। हमें तो यही जीजी को बड़ा रिस लागत है आज गदहियस। हाय रे बाप, देख लो प्रभु जी, दखिना एक जेठनिया क हम्मा गदहियस कहत ही, यही नाते कही थे प्रभु जी कि दुबरवाए दियो। अब बताओ, आज हम अपने काने सुन लिया, नाड़े काव काव कहत होइहैं। जय हो प्रभु जी, हमरे मरद का अच्छे रास्ते ले चलो। हे प्रभु जी, हमरे नैहर महतारी क लंबी आयु दियो। हे प्रभु जी, हमरे नैहर महतारी के साथ साथ हमरे सासू माँ का लंबी आयु दियो। हे हाँ प्रभु जी, अपने महतारी के आगे अपने सासू अम्मा के बुलाए गरन, हमरे सासू का भी लंबी आयु दियो। देखे प्रभु जी, इनका स्वभाव कैसन ही, हम तो अपने सासू का हंसाने नहीं देखी, देखा हंसानी। ऐसन कौनो बात ना है प्रभु जी, जीजी तुमसे आग लगावत ही। देख ले प्रभु जी, हम आपका आप कही था, वो तो तुमसे कहत ही, तू कहत ही आपका। अरे प्रभु जी, तू कहे का आदत है तब कह दे रहन, लेकिन तू आप, आप कहब आपका, तू नहीं कहब भुलाई गए रहन। जय हो प्रभु जी, हमहू अपन दाव लगाए लिहन। हे प्रभु जी, इनके लोग कब्बे से मांगत ही, जौन जौन कुछ मांगी आधा इनके लोग में से हमहू के दियो। वो देखो, दखिनहा क हुसियारी, हम्मे बिना लिहे चली गई और कहत रही हमरे दू जनी चलब। जय हो प्रभु जी, हमार कुल सुनो आप लोग, देख लो इनके लोग क हुसियारी, हमें छोड़ के सब जनी अपना अपना पाई गई, जौन जौन मांगी। प्रभु जी, जे छल करे तेकर कब्बो ना सुन्यो। आय, ई तो गायब होइ गए प्रभु जी। ओम जय श्री जय जय शिव भोलेनाथ, जय जय हो, जय हो भगवान, जय हो, जय हो, जय हो। दुहाई है, दुहाई है महाराज, जय हो, सुनो, सुनो प्रभु, जय हो, सुनो, सुनो, जय हो, जय हो, दुहाई, दुहाई महाराज, दुहाई, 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 जय हो, जय हो। अरे पहिले अखिया खोल के देखो सब जनी, हइये ना है भगवान। आही रे मोरी मैं, जा नास भए लोग, हम जानत रहन कि है होई, कचाक भागिन गए भगवान। आ जीजी सबले ढेर तुही तो कचवाए रही हो। आ जाओ दादा, तोहरे लोग तो पायु गए होबू, हम तो कुछो नाहीं पान, जैसा आन देखन तैसे थोड़े देर में गायब। हम तो और बिलानन करिए रे। इतना कुल फल फ्रूट खरीदे रहन, रकम रकम का खवहू नाहीं पान। अब हम का करी, दुधवा की तो चढ़ाई दी दोनों जनी के ऊपरा। ला हम तोहरे ऊपरा जला चढ़ाई दी आपन। और हाँ, हम बेलवा भांग धतुरवा बैरिया। हम तो बाऊ केहू के नाहीं चढ़ाई, जाइत आपन बैठ के खाई ले, भूखल है आज। जाई हाली सेती खाई ली ना, अब्बे इन्हो लोग का देख पर एक एक ठू भूखी ही इन्हो लोग। जाओ ये तू ललका दखिनहा, जस तोहरे लोग सुख सारन यस नास किहू हमरे साथे। आ जीजी तू नाहीं तीर जटायस जमा होई गए रही हो। हाँ, सीतक बगले। जाइत है, कहूँ आँख मून के शिव जी का भगवान का सुमिर का चढ़ाई देब दूध, लेकिन जस किहू तस अपना खाबो। मारी पकड़ी टूटी परी। भैया लोग बहनी लोग, तनिका भर सबर नाई रहा दोनों जनिक। अगले साल से ना अकेला आन तो असिल झिनको कम्मा नाई। देखे दखिनहिया, अपने दाई के सझल्लानी जिज्जी। हाँ चली हमरे लोग कहूँ आँख मूनी के, दयू बाबा के सुमिरी के, जल चढ़ाई दिया जाए। हाँ दादा, कचाई गए भगवानो। और ये दखिनहिया झट से लपक आओ। देखा तू ललका दीदी कौन मेर जात ही जिज्जी। हाँ देखा। आ होई, जितना सुने के रहा होई, सुने रहा होई है। नाही कहूँ तब जान परत है भगवान उनका खाली अकेलिया रहे। जाइत है भैया लोग, बहनी लोग, दयू का सुमिर के कहूँ जला चढ़ाई दिया बे। अब आज दुई वीडियो डारा है, दोनों चक्का कैली हो, कलियो दुई वीडियो डारा रहा, वह चक्का कैली हो, बहुत मजेदार रहा, हंसी वाला। अहु भगवान शंकर और गौरा माता पार्वती के बियाह का हार्दिक शुभकामनाएं आप लोग का। हे, लेकिन गलत बोल गए, इनके लोग का थोड़ा ना आज बियाह के सालगिरह है। हमारा भैया लोग, बहनी लोग, हैप्पी शिवरात्रि। ई ठीक कहन ना? चली था, बिडौआ चक्का कलियो, दुई ठू आजो पर रहा, दुई ठू कलियो।